बिटिया हमार रोज फोन करत रही, बिना हमसे बतलाए ओका जियरे ना लागत रहा। लेकिन पता नाई का होई गवा, एक हफ्ता से फोन ना आए हमरे बिटिया के। अब हमार जीव नाई लागत बा, का करबै करी? इहो नाई कहत बा कि फोन कइके लाव माई के हाल चाल लई ली। ए बूढ़ा! का बाय दुलहिन? हना लिया, तोहर बिटिया फोन करे हैं। लिया, का जनी केथुक ताईं फोन किहे हैं, कहती है माई से बात कराई दिया। लिया, बिटिया का नाव लिहन, बिटिया का फोन आइगा। ला हे दे हमका। बतिया लिया अम्मा, बतिया हो जाए तो हमका दे दिहु मोबाइलिया। अच्छा ठीक बा, जा तू। हेलो, हाँ माई। का बिटिया, का हाल चाल बाय? अरे माई, हाल चाल कुछ ठीक नाई ना। काहे बिटिया, का होइगा? अरे माई, का तैसे बताई, देखत है, तुहर दमाद यही घर में बैठा है, ना कमात है, ना धमात है, एक रोटी के पहाड़ करे हैं हमका। अरे राम हो राम, इनका मति बौराई गई बाटे, ना कमाई जइहैं, ना दुई पैसा लइके अइहैं, तो घर का खर्चा कैसे चलइहैं, कैसे देखिहैं लड़िका बच्चा, घर द्वार कैसे संभरिहैं? अरे माई, कमाई नाई जाते, जब कुछ लावे के कही थी तो गरियावा थे, और कमाई जाए के कही थी तो हमका मारे दौरा थे। अरे राम हो राम! का करी माई, इनके नालायकी से पूरा घर हारी गवा बा। न बूढ़ा हमार इज्जति करे, न हमार देवरानी इज्जति करे, केहू हमार कदर नाई करत माई। अइहैं दहिजरा पुतऊ, इनका कमाए कही थी तो हमका मारा थे। अरे बाप रे बाप! अच्छा ए बिटिया, तू चिंता ना करा, एक काम करा, जतना हम कहत हई वतना तू करा। का करी माई? तू बिटिया आपन कपड़ा लत्ता भर लिया और आपन लड़िका लइ लिया, चली आवा हमरे लगे। सही कहत है माई, ये हमरो मना कहत बाय। अब का बताई माई तैसे, बुढ़ऊ हमरे इनकी ताई एक से एक काम हियरा थे, काम लगवइहैं, 2 दिन करिहैं, ओकरे बाद भाग अइहैं, घरे बैठी जइहैं। बुढ़उआ को बात नाय मनते माई आए। चल ठीक बा, जैसे हम कहत ही वैसे तैं करू, तैं हमरे लगे आए जाबी ना, तब उनके आँख खुले। चूल्हा फुकिहैं, बनइहैं, तब पता चले। हाँ, तब जनिहैं कि कैसे बनाए जात, कैसे खाए जात है, कैसे परिवार देखा जात है, कैसे घर द्वार संभारा जात है। ठीक बा माई, यही लागे हम कपड़ा लत्ता आपन लइके चली आवत हई। हाँ, चली आव, छोड़ माया जाल हुआँ के। अरे माई, बहुत मारा था हैया काटा, मारे बा पिठिया उठिया हमार लाल होई गए बा। अरे राम हो राम, अरे बहिनी तू जल्दी भाग आवा हुआँ से। उछिन्नी गाड़ू, आन का बिटिया पाए हैं, कदर नाय करत हैं। तू हट जाबू बहिनी हुआँ से ना, तब कदर करिहैं। ठीक बा माई, फिर हम आवत है अब्बे। हाँ बिट्टी, तू चली आवा, हम फोन रखत है अब। दहिजरू के पुतऊ, आन के बिटिया पाए के मार के निहाल हुआत है। ई नाय जानत है कि बिटिया बेटवा केतना करतब से जियाए खवाए जात है। अरे का भई अम्मा, काहे के बोले लागियो? अरे दुलहिन, चिल्लाती नाय है, बिट्टी फोन किहे रही, कहती रही कि हमार कार्डवा वहीं छूट गवा बा, तो सुइया कैसे लगवाई ननकने के? अरे तो उनके भैया से कहि दिया लइ जाए पहुँचाए आवे कार्डवा। नाही नाही, बिट्टी आवत ही बाटे, आए तो लइके जाए। अच्छा चला ठीक बा। हाँ आवत बा, आवे घूम टहरी जाए, वैसे हालो चाल मिल जाए वकै। मोह लागी गई बा, आवे तनी हमहू देखी सुनि ली। हाँ हाँ, वैसे वही दुइये महीना भवा रहा गए ना, वही के मारा पूछती रहन। यानी कि तो पानी परि जात है हमरे बिटिया के नउवे सुनते। चला भैया, नानी खिया तोहरे आई गयन, चला अब यहीं रहा जाए। तोहर बाप हमका इतना परेशान कइ देहे हैं मारी मारी के कि हमरे कुछ सूझत नाई न बच्चा। पैसा कौड़िया का नाई न हाथे में, जब कमाए के दियतै नाई है उछिन्नी गाड़ू त रहे कहाँ से? एक ठू गाय बा त दूधे सूध नाई दियती बा कि वह पियाई के तुहे जियाई लई जाई। चला भैया, यही नानी खिया परा रहा जाए कौनो खान। हैया काटा मार मार के हमार दहिया एकदम सोझ कइ देहे भाई। हाँ? अरे मोरी माई हो, बड़ा घाम बाटे, चलत चलत एकदम हाफा छूट गया। आई, अरे निकल रे बहरवा, आई गयन। ए, हमारी बिट्टी आई गई हो। अरे माई, इतना कस के घाम बाटे कि का बताई, हमरे बेटउआ के मुड़वा एकदम गरम होई गवा ये घामे का मारा। हे ला बिटिया, हे ला, हमरे नतिया का हमका दे। अरे हमार धोलू बाबू आए गए, नाती हमार चुग्गन मुग्गन। सुनहिया मुनहिया यह गए दहरा, अब का कहबै करी भैया, तोहार बाप इतना नाकिष्ट निकल गए, हम अपने बिटिया के बियाह कई के फंसी गए और कुछ ना है। अरे माई, का कही अब तैसे, इतनी हालत हमार खराब बाटे कि एकर मूड़ छोलाई ली है, लेकिन टोपी खरीदे के रोजी नाई हुआ थी भाई। का हो बिट्टी? और भौजी कैसन हयू? हम तो ठीक ही हई बिट्टी, तू कैसी हयू? कैसे बिट्टी, वे आज यहरी ऊपर आए परियू? अरे भौजी, ननका ने सुइया लगवावे के रहा ना, तो हम कहन चली सुइया लगवाए ली, वैसे अपन एक आध 2 घंटा रुक जाई अम्मा खिया, तिनची भेंट भांट होई जाए सबसे। हाँ हाँ, सही करी बिट्टी, सही करी, चली आई। हे अम्मा, लावा हमें दिया, हमहू खेलाई ली तिनची। अरे बिट्टी, तब आए है तो 1-2 घंटा में काव जाबू, एक आध दिन रुक जाए तब जायू। हाँ, चला फिर देखा जाए भौजी, तब बताओ। भतार काटो, दू दू बियर भर के लइके आए हैं, रुका के मारा, अब कहत यहाँ कि देखा जाए। हाँ माई, काव करत रहे हैं तै? अरे बहिनी, चाउर पछोरत रहन, हम कहन दुलहिन उलहिन का मौका नाहीं मिल पावत, लावा हमहीं पछोर बीन के धई दी। हाँ, हाँ, माई सही करा थी। तिनची भौजी वौजी के हेल्प होइ जात है। यइसे हमहूँ करी थी माई, पछोर बीन के टीन में भर के धई दी थी, जब छोड़े के रहत है तो दिक्कत ही नाहीं होत। अरे दुलहिन, हिया लावा दिया नतिया का हम लइ ली, चला पलगा वलगा बिछाई दिया, बैठे बिट्टी, पानी वानी कुछ दइ दिया। ठीक बा अम्मा, हम चलत है, व्यवस्था करब, लइके आवा। का रे माई, जाना थी तै कि भौजी कान उटोरे रहत है हरदम, तब तै पकर पकर बोलतीन जाती रही है। अबे सुन लिहे होत कि नंदिया हमार अपने नंदोई से मार खाए के आइ गवा, तब? अरे बिट्टी, हम तो जानत रहन उ घरम बाटे, हम ना जानत रहन कि आए के पछवाई से टपकी पड़ी। चला कौनो बात ही नाहीं ना माई, वतना ध्यान ना देहे होइहैं। वही चौरा पछोरत रहन ना बहिनी, तो दिमागवा हमार वही चौरे में रहा। तू चाउर पछोरत रहू माई? ओए काव करत हिन दिना भर? अब बहिनी जानती नहीं है आजकाल के मेहरारून का दशा। हैं, कुछ कहे के बाटे? अब ना पछोर बीन के धरी बहिनी तो वैसे खवाई देइहैं कीरा माटी। हैं, नहीं तो। अच्छा चल बिट्टी, पलगा वलगा बिछाई देहे होए दुलहिनिया, चल बैठू। चल भुखानी होबी, कुछ खाए पी ले। अरे दुलहिन, पानी वानी लाए के दिया, बैठी बा हमार बिटिया कब से। हाँ अम्मा, लावत हई। लिया दीदी, भैया की ताई दूध ले आयन गरमाई के निप्पल में, लिया पियाई दिया। लिया बिट्टी, तू ढूढ़िया खा, हम जाई पानी ले आई। अरे वाह, माई बनाए रही ढूढ़िया का? हाँ बिट्टी, हमहीं बनाए रहन है। हम कहन लाव बनाए के धई दी, ना त रिश्तेदार आवत रहत है पानी सानी दिया का। लावा ढूढ़िया त हम खाबई करबे, लेकिन हे भौजी, मिठवा खाए एकदम हमार मन भरी जात है। एक काम नाय कर तू, चार ठो पकौड़ी नाय छान लाव तू गरम गरम, गरम गरम पकौड़ी और चाह, तब मजा आवत कुछ खाए में। अच्छा ठीक बा बिट्टी, तू खा, हम ले आवत है छान के पकौड़िया। भतार काटो, पहुँची ना कि भौजाई के ऊपर आर्डर लगावे लागिन। ढूढ़ी लाए के दिहन तो कहत यहाँ पकौड़ी छाने दिया। चला कौनो बात ही नाहीं ना, आजे ले हई, बिहान चली जाबे करिहे। लावा बनाए दे पकौड़िया, खवासी है, पकौड़िया छान के खवाए दे, है नहीं तो। आ बिट्टी, भैया के हमका दई दे, आ तै लड्डुया खाए ले आराम से। अरे माई, बहु मस्त लड्डू बनाए है, यह जान लिया। हाँ खाए ले बहिनी, खाए ले, चुकि जाए तो और बनाई दिया भाई। वैसे बहिनी नैहरे में खाए पिए के मजा मिलत है। हाँ, ससुरे में तो सब डाढ़े देहे रहत हिन, लखतिन रहत ही बूढ़ा बहिनी कि कहूँ मुँह चलत तो नाई ना, जौने मुँह तोहार हरदम बंदे रहे। जहाँ तिनचो मुँह हिलत देख लिही बहिनी, तहाँ पड़ोसिन खिया पहुँच जइहें। अरे बहिनी, हमार पतोहिया हरदम खातिन रहत है। अरे बहिनी, हमार पतोहिया हरदम भुखानिन रहत है। बहिनी, ये मन से धुए तो जियरा कचायन रहत है, लेकिन ये बुढ़िया जौनी है ना, ये और ना सुख से जिए दियतिन। आई नाही रे बहिनी, सबके सासु ना एक्के खानी हुअतिन। अब हमहिन का देख लिया, तहार भौजी जवन मन कहे तवन खाए, जवन मन कहे तवन पहिरे, हम कुछ नाई बोली थी। हम तो यह सोची थी बहिनी, जैसे अपन बिटिया विदा किहे है, वैसे दूसरे के बिटिया लाए है। हाँ, अपन तोहरिन सब जनी की नाय वनहु के मानी थी जानियो। अरे माई, तोरिन खान हमारा बुढ़िया हुआ तो केतना नीक रहा। तो माई हैया काटू दारू पी के अइहैं, न कौनो काम करिहैं, न धंधा करिहैं। और ऊपर से उनके माई हमहिन का चौ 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 लगाए रहा थी न अम्मा, हम काव करबे करी? कुछ ना करा बहिनी, तू चुप मार के यहीं परी रहा, वहीं झेले अपने बेटवा का। लिया बिट्टी, खा पकौड़िया। अरे वाह भौजी, एकदम मन खुश से कई दिही। आवा बैठा भौजी, तुहू खाई लिया। अरे नाही बहिनी, हम अपनी ता धरे है दू तीन ठो, वही जाती हुए खाए के चाहिए पी लिया। अच्छा ठीक बा, जा। अच्छा हे दुलहिनिया, तनी सुन त। हाँ, का आवा अम्मा? ए दुलहिन, आज बिट्टी रुके तो कौनो नीक नियावर बनाई डरावा, खाई लिया हमार बिटियावा। ए, कहत त रही बहिनी, अब्बा एक दुई घंटा में चली जाब, तमन होत देखा, रतियो रुकक विचार बनाई लिहिन। चला, कौनो बात ही नाहीं ना, बहुत रही है, रतिया भर रही है, सबेरवा तक चलिन जाई है। चली, खवाए बनाए दी, जवन जवन खवासी हुए। हे बिट्टी, काव खाबू? जवन खवासी हुए, वह बनाई डारी। ए भौजी, काव बताई, फरा बहुत जोर खाए के मन कहत बा, यही ननकने के मारा हम बनाई नाय पावती रहन है। तब आज फरा बनाई दिया तू, और डुबकी कढ़ी। करे माई, करसरवा तो चलते ही हुए। हाँ, हाँ बहिनी, करसरवा चलत है। हे माई, वही करसरवा पर से एक बाल्टी रस लेहे आओ, और पाना घोर दे हमरी ताए। हमार पाना बहुत जोर खाए का मन कहत बा। इमिलिया तो फरी नहीं हुए पच्छु बगियावा में। हाँ बहिनी, फरी तो बा, लेकिन के तूरे? अरे माई, त इमिली के टेंशन न ले, जात है अब हम चढ़ के तूरी लाओ। अच्छा ठीक बा बिट्टी, तू पकौड़ी अकौड़ी खाए के जा, इमिली तूरी लाओ, और हम पाना फरा बरा कुल बनाए दिया था आज तोहरी ताए। हाँ, हाँ, ठीक बा भौजी। अरे मोरी बहिनी, जवन हबर हबर खाती हैं, जवन हबर हबर, जैसे जन्मो जिंदगी पकौड़ी देखेन न हुए। कहीं ससुररिया में खाइन का नाय पावती रहीन, एकदम मरी टूटी हैं। एक दिन की ताई आई हैं बहिनी, जतना नखरा झेलावत हुए झेलाए लिए, झेल लिए। रोज रोज का नखरा थोरउ हम झेलित। हने ले माई, तहू खा पकौड़िया। खाइ लिया बहिनी, तू खाइ लिया, अबे हमहू खाइ लिया। अरे हना लिया, खातू नाय माई, तनी हम कुल थोरउ खाइ लिया। अच्छा ठीक बा माई, तै ननकने के देखे, आ हम जाई तिनची चमेलिया मेलिया से मिलि आई, ढेर दिन होइ गवा भेंट नाय भई बा। अरे बहिनी, चमेलिया बम्बई गई बाय। बम्बई गई बा? हाँ बहिनी, ओकरे कुली घरे बम्बई में रहत है शहर में, बड़े नीके घरे जानो बियाह होइ गा बाय। जल्दी से आवत ही नाय बहिनी अब हियाँ का, और जब कब्बो आवत है ना, तब जवन फैशन झारे, बार बार एकदम कटवाए लेहे बाय। अब जवन अंग्रेजी झारत है बहिनी, हम तब समझी नाय पाइत है नहीं तो। हाँ, सही रे माई, देखत यहाँ बहिनी, जे पढ़ाई लिखा में एकदम जीरो रहा, एकदम गोबर गड़िया से। हाँ बहिनी, अब कौनो ढंग न सहूर, यही गली से वही गली, वही गली से वही गली दौड़ती रही। अमन बहिनी, एतना नीक घर दुआर पाइ गए, एतना नीक मनसेधू पाइ गए कि कुछ कहै का नाय। अरे त बहिनी, किस्मतिया का तेजी रही, हाँ, तेजी रही किस्मतिया। एक ठो हमई देखा बहिनी, हमरे करम में त आगी लाग गई बाय। जवन मनसेधू मिल गवा है दहिजरा का पूत, मारत है भूज डावत है हमका। अच्छा छोड़ हटाओ बहिनी, बार बार उहे चीज सोचा ना करो। अच्छा ई कुल छोड़ बहिनी, हरदम हरदम इहे कुल ना सोचा करो। और जाए के बा त जा टहर आओ, मिल आओ अपने अड़ुआ से पड़ुआ से, अपने काकी वाकी से। तोर बड़की माई पूछत रही एक दिन, जा वनसे मिल आओ, और बहिरव पूछत रही, अपने बहिरव काकी से जाओ मिल आओ। हाँ जा सबसे भेंट भांट का आवा, ढेर दिन पे आए है। अच्छा ठीक बा माई, ते ननकने के देखे, जाई हम घूम आई, तिनची टहर आई, सबसे मिल भेंट आई। का बताई, एतना नीक के देख सुन के बियाह किहन अपने बिटिया के, का जानी कहाँ दहिजरा के पुताऊ, का जानी कौने जनम का नाग बैठा रहे इनका, ऐसे का तैसी करन। मारी हमरे बिटिया का जिंदगी बर्बाद कई के धई दिहिन, हैया काटू। खाई लिया बिट्टी, सब तोहरन पसंद का आइटम बनाए है। हाँ भौजी, ढेर दिन से हमार कचौड़ी और छोला खाए के मन कहत रहा, लेकिन कौनो बात ही नहीं ना, कचौड़िया पनीरिया बहुत मस्त लागत है। जवन देहे है खाई लिया बिट्टी, तब और दी। हाँ रह जा भौजी, खाई दिया तब ही लागे अब दिहियो। फरावा बनाए लेहे है मैं। अरे बिट्टी, सादा फरा बनाए देहे है और मसालादार बनाए है, जवन मन कहे तवन खा। और फरा के साथे खाए के ताई कढ़ी बनाई देहे है, कचौड़ी, पूड़ी और भात के साथे खाए के ताई पनीर की सब्जी बनाई देहे है। जवन जवन तोहार खाए के मन कहत होए तवन खा। अरे वाह बहिनी, ढेर दिन के बाद एतना मस्त मस्त आइटम मिला बा। चली खूब जम के दबाई ली, फिर देखा जाए। मम्मी ले, हमहू ततौली खाबै। तहू कचौड़ी खाबी? अच्छा रह जा, खवावत है तहू का। तहर मामी बनाए हैं भैया, खाई लिया कचौड़ी फुलौरी खूब के नानी खिया। एक दिन की ताई आए है, जवन मन कहे तवन कराई लिया, आ जवन मन कहे तवन बनवाए बनवाए खाई लिया। ए बिहान वैसे चली जाबू, है नहीं तो। अरे माई बैठी काहे है, तहू खा। हाँ हाँ बहिनी तू खा, अब हम खात हई। वाह रे भौजी, वाह मस्त कचौड़ी सब्जी बनाए है। बड़े दिन के बाद आए है बिट्टी, त हम कहे लावा तिनची बढ़िया सब्जी बनाए के खवाए दी अपने बिट्टी का। अरे वाह रे हमार भौजी, जतनी नीक भौजाई हमारी बा, वतनी नीक भौजाई गांव भर में केहू के ना होई। का वाय तुमका हैया माई पकड़ ली है यहाँ? केथुक ताई फोनवा किहे है हमरे लगे? नाही नाही, ई बतावा, मारे सुखे के मारा हम नैहरवा भागी आए है, हाँ? बिना कौनो दुखे का, बिना कौनो कारण के हम नैहरे भाग के चली आए है। जब तोहरे कमाई में आगी लागी बा, पेट भर के खाना ना दे पउबा, लड़िका ताई एक डिब्बा दूध ना लाए पउबा, पंद्रहियन होइगा, डिब्बा के दूध खतम भा बा ननकने का, कहिया से कहत है लाए दिया, लइके आया? ई बतावा, जतना तू रोज कमात हा, वका तो चार ठो लफंगन के साथे बैठ के दारू और चिखना में खतम कई दिया था। अपना तो दारू पी के मस्त होई जाबा, कहूँ यही नाली में परा रहबा, कहूँ वही नाली में परा रहबा। और हम कैसे अपन खर्चा मांगे जाई, दहिजरू पुताऊ? हम आउब आउब ना, जा वहीं कमाए और दारू पिया। बतावा, खाली है इतना कहन है कि दारू ना पिया, दारू नुकसान करत है, लीवर खराब होई जाए। यही ताई तू हमका धई के गांज दिहा, डंडा लाए मार्या, लाते लाए मार्या, मुक्का लाए मार्या, वहू से नाय तोहार पेट भरा, चप्पले से मार दिहा। इतना नाय हमार माई दादा तोहरे हाथे बेच दिहे हैं उछिन्नी गाड़ू। अब तै वहीं रह अकेले, दारू पीव, मजा ले, हम ना आउब। फोन धई दिया, अब आज के बाद हमरे लगे फोन ना किहा। जौने दिन दारू छोड़ दिहा और कमाए लागे, वही दिन हमरे लगे फोन किहा, वही दिन हम आने आया। फोन करत है हुआं से, चली आवा। साल 6 महीना हियाँ से हिलब ना दहिजरू पुतऊ, तू का समझे यहाँ? अरे मोरी मैया हो, ई तौ कहती बाटे 6 महीना साल भर हम जाबे ना करब। अच्छा, एकर मतलब इनका मनसेधू इनका मार के भगाई देहे बा, तब नैहरे आए हैं। अब हमसे कहती रही बूढ़ा कि सुई लगवावे आए हैं ननकने के। ई बहानाबाजी देखा बहिनी, हम तो कहत रहन बहिनी एक दिन की ताई आए हैं, बिहान सवेरवा चली जइहैं। अब हमरे समझ मा आई इनके सबका खिलाड़ी। चला बूढ़ा, तू और तोहार बिटिया डारी डारी तब हम पात पात। अब खवाई थी बनाए बनाए नीक नीक पूड़ी पकौड़ी फुलौरी। चला भतार काटो, अब आज के बाद उठबई न करब, आराम से सोउब। अगर जी कहे त बनौ मजइहैं सैतिहैं, बनइहैं खवइहैं। एक दिन अकेले मांजै सैंतै के परे, बनावे खवावे के परे, त खुदै भाग जइहैं। भौजी, ए भौजी, आवत यहाँ भतार काटो। भौजी, अरे भौजी, तुहू यही जुनिया रजाई ओढ़ के वल्ली है। भौजी, अरे मोरी मैया हो। अरे का होइगा भौजी? अरे बिट्टी, बहुत जोर से मुड़वा पिरात बा, अब बुखार चढ़ी आए बा। अरे मैया हो, आज उठे के हिम्मत ही नाई कहत बिया। अजो भौजी, आलू खोद के लाए रहन ताजी ताजी, हम कहन चल तू कटलस वटलस बनाऊ तू खावा जात। माई से उड़दे का दाल भेवाए हई, कहन दही बड़ा बनाए दिहियो। ए बिट्टी, हमार हालत बहुत खराब बाटे, हमार उठे के हिम्मत ही नाई कहती बा, काव हम बनाई, काव ना बनाई। जा तू ही बनाई लिया बिट्टी। तहिका का होई गे रे दुलहिनिया, के रजाई ओढ़ के पारी है यही जुनिया? अरे माई, भौजी के मूड़ उड़ पिरात बाटे, बुखार चढ़ी आए बाटे, एक मारा वाला के। अरे बहिनी, उड़द के दलियो भियाई देहे हई, हम कहन तिनची बड़ा वड़ा बनाई देइहैं। ठीक बा माई, कौनो बात ही नाई ना, भौजी के तबीयत खराब बा त चल हम ही बनाई लिया थई। हाँ बहिनी, रोज ये नहीं करथिन, आज तू ही कइ लिया, बुत कौनो दिक्कत ही बा, चला बनाई लिया। आ जाए ना भतार काटियो, आ जाए ना, अब कहियो ना हम बनाउब, बनाई और खायो माई बिटिये, कि तब रहबे करिहे तोहार बिटिया, कि तब भागिन जइहे। हाँ? का रे माई, चनवा बाय कि नाय? बाय तब रे बहिनी, एक बोरा चना बाय। बस माई, तब तो ठिकाई गए। 4-5 किलो चना पिसाई लाए आज माई, तब लाए आओ पिसाई के, और वैसे 2 किलो मूंगफली खरीद लाए, और बढ़िया मस्त नमकीन छान के डिब्बा में भर के धई ली, सबेरे चाही वाही के साथे खाए की ताए। दुकानी पे जा खरीदे त हे एतना दिया थे तीन चीज है, आँखी में डावे भर का नाय रहत। अच्छा बहिनी ठीक बा, आज हम पिसाई लाउब और बनाए के धई लिहो। और थोड़ी चौरो पिसाई लाउब, ढूढ़ियो वराए वाली बाटे, ढूढ़ियो बनाए के धई दिया, अपन खावा किहो, खाए के तीन चीज दहिया बनाई दिया बहिनी। देखा था एन्हन बीचे एकदम दुबराई गई है, मोटाई के भैंस भई है, और इनका बुढ़ंचा का जनी कहाँ से दूबर पातर देखाती है। ये भतार काटा आए गए हैं, अब मरिहे हमरे घर के कुल सामाने खतम कई दई है। अब ये सना ठिकाई, अब लागत बा कुल सामानवा हमें चोराइन के धराइन का परे। अच्छा ठीक बा, जा माई त पिसाई ला, तबले हम चली ननकना के दूध दूध पियाई के सोवाई दी, तब वही लागे लेके आओ त बनाई। ठीक बा बहिनी, जात है। यह देखा, बुढ़ंचा बिटिया के ताई अरहरी के दाल लाई देहे हैं, चना निखार देहे हैं, बेसन पिसाई लाए हैं। अरे मोरी मैया रे, अबही मोटकौ कम मोटानी है, चवन परास लाए हैं मोटकौ की ताई बुढ़ंचा। चलत है कुल लुकवाई के धई लियब, देखित कहाँ से बनावत हिन। एतना परेशान कई दियब इनका ना कि दुइये दिन में ये भाग खड़ी हुई हैं। हैं, अब नमकीन बनाए के खा भतार काटो। चमन परास खाई है नानी। ये से लुकवाई के धई दिया बक्सा में कि हेरे पौबू ना एक्कौ जानी। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। चली बहिनी, आज अपने माई से बेसन वसन मंगाए है, नमकीन नमकीन छान के धई दी। अरे मोरी माई हो, हियाँ तो कुछ हइये नाई। माई, ए माई, माई रे! का बा रे बिट्टी, का भा? का रे माई, कहाँ धरे है कुली सामानवा? जा बहिनी, तहिका देखाई उ कमलाग, उ का न कुली धरे है। अरे माई, का हमरे दिन में नाई देखात बा? कहाँ ते धरे है? अरे मोरी बहिनी, यही तो धरे रहन कुल सामानवा लाई के। 2 किलो अरहरी का दाल ही रही, 5 किलो बेसन रहा, मूंगफली रही एक पैकेट। हम कहन तोरे बड़ी कमजोरी होई ग बा सैती, त वही के मारा एक डिब्बा चमड़ परास लाई रहन। अरे माई, ते भुलाए के कहूँ अंतई धई देहे हुआ भी, नहीं धरे रहतू त कहाँ चला जात कुल? या नाही बहिनी, का करे अंतई धरबाई, जब बनवे के यही बाई तब हम यही धई के गए, हमरे नीक के याद बा। तब रे माई, तब का होइगा कुली सामानवा? रह जा, तोरे भौजी से तंची पूछी। दुलहिन, ए दुलहिन! का बा अम्मा? ओहो दुलहिन, यही सामान लायक धरे रहन है, कुल का होइगा? तू तो नाई कहूँ उठाए के धई दिहू। जा अम्मा, हम रसोइया माई नाई रहे नक्कल दाई, हमरे कवन गर्जी लागी बा धराई का? काव काव लाए रही अम्मा? हम तो देखेउ नाई रहन है। अरे अब बेसन रहा, मूंगफली रही, चमड़परास रहा, आ यह कुली रहा या गरम बाईस। त हम ना जानित बूढ़ा का होइगा का नाई, हमसे का पूछती यहाँ? का भा रे माई, का बात है, चिल्लात है कब्बई से? अरे भैया, गयन बजरिया से 1000-1500 का सामान लइके आयन, बेसन, मूंगफली, चमड़परास और कुल गरम बाईस। आ यही लाई के धरेन, आ धई के जैसे दलनिया महले गयन, तैसे कुल सामानवै गायब होइगा। का रे माई, तोहरे तीन जनी घर मा हयू, अब तोहरे तीन जनी मा से केहू धरे होए? का रे हरामजादी, तही त नाई धरे है, तोहरे ऊपर हमें शंका हुअत बिया। हमार नाव लेबा तोहार खपड़ी फोड़ डालब दहिजरू पुताऊ। हम का करे केहू सामान उठाए के धरी? अरे माने हम ही कहत हई धरे हुआ त दई दिया। जब हम कहत हई नाई धरे हई त कहाँ से दई दी? अरे भैया रहे दिया, झगड़ा ना करा, गा त गा। ना बनाउब नमकीन ना खाई जाई और का होए। जा तू ओछिन न हो, तू हमार घर पाक हुआ त आए के यहीं टिकना टिकी गई है यू। का बरबरात है रे? का बरबरात है उछिन्नी गाड़ू, तुहे ज्यादा सुनाई लाग। चल रहा दे माई, ते परेशान ना हो। चल थई दाल भात सब्जी रोटी बनाई लिया, खाना वाना खाई लिया जाए, ना बनाउब नमकीन। रहा दे बहिनी, 2-3 दिन में हमार पैसा मिले, तब हम लाई दिया फिर से कुल सामान, तब बनाई डराई नमकीन। हाँ ठीक बा भैया। कुल सामानवा लुकवाई के धई दिहन, तबो भतार काटी ना आई गए। अब ये चोरी छिपा कांड करे से ना ठिकाए, अब परसैधे कांड करबे इनके साथे। हे भौजी, दूधवा के डिब्बवा कहाँ धई दिहे है? वो कब्बा से हेरत है। कौन दूधक डिब्बा? हम ना जानित वानित। अरे भौजी, ऐसे काहे कहती है? अबही तो देखेन है, अपने बिटिया के ताई दूधवा बनाई हूँ निपालवा में। हाँ तो का करी, बनायन है तो। जा भौजी, इहे सोझे धरा बा, कहती है हम जानबे नाई करी। हमार ननकना कब्बे से रोवत बा भौजी, डिब्बा के दूधवा नाई पावती रहन, चली बनाई के दई दी, पी लिए। कहाँ लइके चली है मोटका डिब्बा के दूधवा हमार? हे लावा छोड़ा, एका हम अपने बिटिया के ताई मंगाए है कि तोहरे बेटवा के ताई? अरे भौजी, यही मा से तुहू बनाई के पियावा, यही मा से हमहू बनाई के पियाई। और जब चुक जाए तो भैया लाई दई है। कहाँ से लाई दई है भैया उछिन्नी गाड़ू? उनके पैसा फरा दबे। चली आए हो हुआँ से मनसेधू छोड़ के हियाँ नैहरे में अड्डा जमावे। हमार मनसेधू तोहरी ताई कमाता बा, कमाए कमाए दूध है घी लाई लाई तुमका दिखावावे। तोहरे शरम नाई लागत, आए के यही कैरुआ से परी है, काहे ना जातू अपने ससुररिया? हे, का जाबू? मनसेधू कदर करते नाई ना, का जाबू? हमसे चली रही झूठ बोले, जानती रहू कि हम जानी ना पाउब कि तोहार मनसेधुआ तुमका खूंदे रहा। हैं, तब भाग के आए है। आही रे मोरी मैया, जा भौजी, तू ई सब काव कहतिया? हाँ, सही कहत हई हम। जा, जहाँ से मन कहे हुआँ से खरीद के लाइके अपने बेटवा के दूध पियावा। हमरे इतना पैसा फालतू नाई ना कि तोहका लाइके दूध खरीद खरीद दी, अपने बेटवा के पियावा तू बैठ के। माई रे, ए माई! का भा बिट्टी? ए माई, हमार बेटवा कब्बे से दूधे के ताई रोवत बा। भौजी हमें दूधवे ना ले जाए देती हैं, कहती हैं जा खरीद लावा तब पियायू। कहो दुलहिन, ऐसे कही हूँ? हाँ बूढ़ा, कहन तो। बेटवा के दूध पियावे के तनी सौगी बा त जा खरीद लावे। भैया, ए भैया, अरे हियाँ आओ। हाँ, बला लिया बुढ़ंचा, बला लिया वनहू का। देखित का वे हमार उखाड़ लिया थे। का भा रे माई? देख ले भैया अपने मेहरी के, हमरे बिटिया के हाथे से दूधे के डिब्बा छोरी लीसी भतार काटी। कहत यहाँ भैया जा खरीद लावा तब पियायु, अपने मनसेधू खरीदा ना पियावे दियब। आज हमरे बिटिया के मनसेधू ना नालायक हुअत त काहे तोहरे घरे परी रहती भैया? बस माई बस, अब हम समझ गए। का रे चुरकाही, काहे के डिब्बा दूधवा छोरी ले है दीदी के हथवा से? हमार आटा तो छोरी ना लियब। तू लाए रहू कमाई के? हाँ, तू ही गए रहू कमाई के लावे तोहारा? हाँ, हम गए रहन कमाई के लावे। ना दियब हम, कुछ ना दियब, एको सामान ना दियब आपन। जाए अपने भतार खिया वहीं लिए, यहाँ हमारे भतार का कमाई खर्चा करे जरूरत ही नहीं ना इनका। मेरा बे हरामजादा, तोहार चुरकी जाके वहरी परी। कि तब दे दिहु दूधे के डिब्बा दीदी के हाथे में जल्दी से। तै मारू हमका चाहे काटी डाव हैया काटे, लेकिन हम दे ना सकित डिब्बा। ना दियबू नानी, ना दियबू? ना दियब हैया काटे, ना दियब। देखत हई, जतनी कमाही हुअती बाटे, यही सैती अपने यही बहिन के ऊपर लुटाई दिया तहा। कहूँ इनके बेटवा के ताई कपड़ा, कहूँ इनकी ताई कपड़ा। ये बुढ़ंचा जवनिया है, हमरी ताई जिंदगी में कहियो एक ठो हाजमोला ना लेके आई। अब बिटिया की ताई काजू बादाम छहाड़ा और चमड़ परास लेके आई रही ही। खइहैं चमड़ परास छहारा, हमही त लुकवाए धरे है कुल समनवा बूढ़ा, हमही धरे है। का कइ लियबू? जबले ये रहिहैं तबले एक सामान ना निखारब, जब ये चली जइहैं तब निखार के खाब। अच्छा, मने यतनी कला तोहरे अंदर बा यार? अबहीं हमार कला कहाँ देखे है हैया काटू? मने हमार बहिन दुखी बा, असहाय बा, आए के कुछ दिन हमरे घरे रहत बिया, त तू यतना आरती मचाए देहे हयू। नाही, हमरे घरे रहे जरूरत ही नाहीं न केहू के, जाए अपने घरे रहे। आहि रे मोरी मैया, जा भतार काटव, केहू के दुख, केहू के मजबूरी नाहीं समझती। अरे आज वनही दहिजरा क पूत सही हुअते, दमदुल्ली जवन हमरे यहाँ उछिन्नी गाड़ू, त का करे तू कहबै करतू, का करे हमार बिटियवा सुनबै करत, तोहारी यतनी झलका। एक दाईं और कहत हई, डिब्बा दे दे दीदी के हाथे में जल्दी। ना दियब, ना दियब। ना दियबू तब्बे मार के तुहें यहीं वलारिन दी। मारा दहिजरू पुतऊ, मरबा त हमहू मारब। ओ देखा यनका हरामजादा के, हमका मरिहैं। लिया हरामजादा, लिया, बहुत नौटंकी तोहार होई गई। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, अरे मार डाल दो दहिजरक पूत, अरे मोरी मैया रे। और कला देखाउबू नानी, और कला देखाउबू, देखावा कला। अरे रामो, अरे गोड़ लागा हो, मार डारत बा दहिजरक पुतवा। अपने माई बहिनी के कहे में लाग गवा ई दहिजरक पूत। अरे रामो। जबनिया सही कह दिया ना, अब्बे दतवा तवा तोहार तूर डराउब नानी। अरे भैया, रहै दिया, रहै दिया, ना मारा भौजी का। भतार काटा मटका, अपने मरुआवत यहाँ तब के कहत यहाँ ना मारा। तोहरे जाती हम मारी जात हई। रहि जा हरामजादा, अब तोहका ऐसा न ठिकाए, तुहन लतनी मुकनी दी, तब तोहार मुँह बंद हुए। ले, ले, और बोलबी, और बोलबी। अरे मोरी मैया हो, अरे बप्पा रे, मार डाई से हैया काटा। जात है उछिन्नी गाड़े, जात है अपने नैहरे चली जाब। रहू अपने माई का, अपने बहिनी का लइके। हाँ जा, तू अरे ऐसा मेहरारू हमें जरूरत ही नहीं ने। अरे दुलहिन, ऐसा ना करा, कहाँ जाती है? चुप रहो भाई, जाए देवा का, वका हमरे घरे जरूरत ही ना नहीं तनी करकस ही मेहरारू। हाँ, जात है उछिन्नी गाड़े, तोरे घरे देखाए न परब, जिंदगी में ना आउब हम। अपने माई बहिनी के लइके रहो। जात यहाँ हरामजादा, ना अब्बे लठिया से तुहका मारब। हाँ, जात है, जात है, तोरे घरे अब देखाए न परब हम। हाँ, जा, ना देखाए परे, तनिका हम नाई ना आउब। अरे भैया, ई काव कई दिहा? काहे के भौजी के भगाई दिहा? बाद में तुहू इहे कहबा कि तोहरी जाती हमार मेहररुआ भाग गए है। अरे नाही दीदी, हम यस कभो कह सकी थी? अरे उ हरामजादी वही लायक हइये बाय। जाए दे, यक्के हफ्ता में ना मैं भाग के चली आइन तो कहियो दीदी, और सुधर के आई हैं। चिंता ना करा, हना लिया डिब्बा लेके जा, और जौन चीज घटे हमसे बतायो, हम लाके देबे, कौनो चीज की दिक्कत ही ना लिहू तू। अब फूंका परे जाए बहिनी, बड़ी जरनी ब्याय। उहे निहादी बा, जहाँ गई राधा रानी, तहाँ परा पाथर पानी। अगर हमार मनसेधुआ आज यही लायक हुअत, त का करे हम नैहरे आइत, आ का करे इतना बवाल हुअत। भौजी, ए भौजी। अरे बेटी, ई अचानक कैसे? अरे भौजी, हम अपने ससुरे झगड़ा कई के आवत हई। आही रे मोरी मैया, ई काहे बहिनी? काहे का भौजी? अपने बुढ़िया से और एकरे बप्पा से सबसे झगड़ा कई के चली आए हई। अरे काहे का? ए भौजी, वही अपने नंदिया भतार काटी के जाती। हाँ? भतार काटा को मनसेधू मार के भगाए देहे बा, तब आए के अड्डा जमाई लिहे हैं हमरे घरे। अपना त आइन है, अपने लड़िका को लइके आए हैं। अच्छा? हाँ भौजी, हम तब कही एक दिन की ताई आए हैं, चली जाई हैं, तब और हुआ देखा, कहत यहाँ 6 महीना हम जाबे न करब। मनसेधुआ दारू पियक थे, मारे बाय, हम बाला भाई मारे बा, कूट के तब के खदियार देही सी। आई हैं, अब जाए के नाम नाई लियती हैं। माई मन के छुहारा, बादाम, गरी कुल लाई लाई खवावती हैं ना। हाँ, च्यवनप्राश लाई लाई दियती हैं चोराए चोराए। तो नीक नीक खाए पावती हैं तो का जाई हैं? एक तो उनका बेटवा इतना दलिद्दर बा भौजी, इतना दलिद्दर बा कि आधा डिब्बा दूध 15 दिन में एकदम खतम कई दिहिस। वही के मारा हम दूधवा के डिब्बा चोराए देहे रहन, वही दूधवा के ताई झगड़वा भय है। आई झट से डिब्बा उठाई, लइके जाती रही, हम छुआरी लिहन, हम कहन, "हे, तोहरे भतार का कमाही ना हुए, हमरे भतार का कमाही हुए।" अच्छा? हाँ भौजी, छुआरी लिहन, हम कहन, "हम दियब ना दूध, जा खरीद लावा, खरीद के लाके अपने पियावा अपने बेटवा का।" हाँ, तब का भौजी, एतने पे बूढ़ा आइ गई। बूढ़ा कही, "काहे न देबू, काहे न देबू?" हम कहन, "ना दियब, ना दियब।" अच्छा, और का भौजी, का हम डराए वाली रहन? हमहू डराने नाय। तहुली का बूढ़ा एकरे बप्पा का बलाई, कही, "देखा भैया, दूध नाय देती हैं।" तब उनका उछिन्नी गाड़ू हम ऐसे नाय डराई, तो उनके आए से का हुए के रहा? हम कहन, "ना दियब दूध, अपने बेटवा के ताई मंगाए है या हमार बेटवा पे?" तो वही इनका बप्पा कही, "नहीं दिया।" हम कहन, "ना दियब।" ने कही, "नहीं दिया।" हम कहन, "नहीं, ना दियब।" बस भौजी, यही एतने ताई उछिन्नी गाड़ा मारे ला गम गमाई के। अरे भौजी, मार दे बाबा ने, पंजरिया वंजरिया एकदम करकि गई बा हमार। अरे मोरी माई हो, गुस्सा ताव में खाली भाग के चली नहीं आवत आई और आवे के हिम्मत ही नहीं रही। हाँ? बहु मारे दुनौ छिन्नी गाड़ू किया। रहे अपने माई का, अपने बहिनी का लाई के। हाँ, उनका मजा चखाए बिना मानब थोड़ा हम। अच्छा, त ई मतलब? हाँ भौजी, यह कुल बात ही बाय। हम भाग गए छोड़ छाड़ के। अरे भौजी, इतना देर से हम खड़ी हई, न त हमका बैठे कहे, अ ना भाई हमार बैग उतारिस। अरे नहीं, नहीं बहिनी, चला, चला फिर भीतरी चला। चला भीतरी बहिनी, तोहार स्वागत सत्कार करी। इतनी बड़ी जंग लड़के आवती है। भौजी, ए भौजी, कहाँ गई हमार भौजी? इतनी जूनी होई गए, वही उठबई नाई किही। अरे भौजी, चहिया वहिया बनाऊ तू, जल्दी दिया तू हमें चाय वाय। कहाँ गई भौजैया हमार, जाई देखी त। अरे मोरी माई रे, का रे भौजी, अबहीं त वल्ली है। ए बिट्टी, हमार मूड़ बहुत जोर पिरात बा। जा तू, तू ही बर्तनवा वर्तनवा मांज लिया तू, और घर के साफ सफाई कर डरऊ तू, और खाना बनाई लिया तू। काहे से बिट्टी, आज हमार हिम्मत ही नाई कहत बा, आज हम कुछ कई पाउब ना। और खाए के हुए, चाय वाय पिए के हुए भाई, तो जाए के बर्तन वर्तन मांज डरावा, और चाय बने बने के पी लिया। हम बनाउब ना, हमार हिम्मत ही नाई ना। अरे मोरी मैया, हमका देखते इनके बीमारी धइली ही। जाई बहिनी मांज ली, बनाई ली। अब तो झगड़ा कई के आए है, ससुरवा नाई लौट के जाए सकी थी। अरे भौजी, दूधवा के डब्बा हियाँ लाए के धरे है, कब बस इहे हम हेरती रहे। लाओ ले जाई दूधवा बनाई के पियाई दी अपने बेटउआ का, भुखान बाय। हे, हे बिट्टी हे, तनी रुका तो। का बा भौजी? ई बतावा, ई अपने बेटउआ के ताई दूधवा मंगाए है कि तोहरे बेटउआ की ताई? लइके जाती है दनदनाई के। अरे तो भौजी, वैसे का हुआ था, आखिर भैया तो खरीद के लाए हई हैं, हमारा तो भैया हुए। का अब तू हमरे भैया खरीदा अपने बेटउआ के पियाए सकत हू, त हम नाई पियाए सकी थी? मनसेधू हमार हुए, हमार मनसेधू कमाए के लाए बा दूध के डिब्बा, त तू काहे पियउबू? अरे भौजी, तू तो ऐसे कहती है जैसे तोहरे सब कुछ हुए, हमार कुछ होबे ना करे। अरे तोहार मनसेधू हुए तो हमारा भैया हुए, तोहरे हक नाई ना, हमारा हक बा, जानियो। वाह, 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 वाह रे बिट्टी, वाह। अपने हक के तो इतना ख्याल बा। जैसे तोहरे भैया कमइहब तोहार हियाँ हका बा, वैसे तोहरे नंदियो के हका तोहरे मनसेधुआ के कमइहब बा बहिनी। एका नाई समझी हू? सुना, ये डिब्बा के दूध है यहीं धरा, हे लावा हमें दिया। अब कल्ले में अपन बोरिया बिस्तरा उठावा और निकल लिया हमरे घर से। जैसे तोहरे नंदिया के तोहरे नैहर में कौनो हक अधिकार नाई ना, वैसे तोहरे हियाँ कौनो हक अधिकार नाई ना। चला, झोरी झंखड़ी उठावा, निकरा। अरे भौजी, ई का कहती है? ई ना, सही कहत है। जैसे करबू वैसे पौबू। अरे बहिनी, हुआँ त कह के आयन कि हम हियाँ देखाई न परब दोबारा। अब कवन मुँह लइके जाई? इतनी बड़ी गलती हमसे होई गई दादा, अब हम का करी? जात हई अपने मनसेधू के, अपने बूढ़ा के गोड़ वोड़ पकड़ के माफी मांगब, तबे गुजारा बाय। हाँ?